हे भैया, हे, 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 फोटो वाले, हे, देख लो, पहले चेक कर लियो, तोहार कैमरा चालू है कि नाहीं चालू है। नहीं, हमरे एक जने गए रहे बनारस, पूरा शूटिंग किहिन और लौट के आए, पता चला कैमरवे नहीं चालू किहे रहे, रिकॉर्डिंगे नहीं रहे, खाली पोजे लियत रहे। ठीक है, तो देखो भाई, दुल्हा दुल्हन के साथ पोज आवे के बढ़िया से आवे के चाही। और हम तो कैमरवे ताकी थे, बाकी चाहे जहाँ ताके। नाहीं, बहुत सही कहो बड़े जने, नाहीं तो इतना बनब से हमारा बेकार होई जात। अरे दादा, ई तो हमरे बगल ही है। हाँ। ओए होए, भाई तब सोची कहाँ से खुशबू आवत है सेंट के यार। मजा आई गए। लेकिन एक बात है, फोटोइयन कुल तू ही देखी है यार, तो हमें के देखी? अरे जाओ बड़े जने, तू जैसन बात करत हो, अब के देखी? पहले देखत रहा सब है, हम ही कहिया जहाँ चली जात रहन तहाँ सबके नजर हमरे ही ऊपर रहत रहा। अरे ऐसा बात नाई है ललका, अब तू हमरे मुँह से आपन तारीफ सुनई चाहत हो कि अबहियों तू गजब के लागत हो। हाँ, वैसे एक बात बताई दी, भैया लोगन से पूछ लियो, जे जहाँ जात हैं देखे, पर्यटन करे जात हैं, दूर दूर से खर्च कइके आवत हैं, ते सब पुरान चीज देखे जात हैं। नवा बना हो तो केहू नाहीं जाते देखे, पुरान पुरान चीज, ऐतिहासिक चीज जात हैं देखे। खंडहर होई, उहो जाके बैठ के फोटो खिंचावत हैं, समझो। तो पुरान चीज के भैया बहुत महत्व है, ओल्ड is gold. अरे बड़े जने, अब एतना पुरान नाई बाटी जान्यो, जेतना तू कहत बाट्यो। हैं, आज देखा हम शीशम देख लेई था तो अपने आप के जानते ही नाई कि हम होई। अरे बड़की जिज्जी हो, बड़े जने भल ललका के धुआइन। जानियो नाई दखिनहा, चले घरे तबे ने बताई थे का जरूरी है। मंच पर खड़ा है, चार मनई देखत है, फोटो फाटा खींच जात है। अभी नाई सही से फोटो खींचवाई तो चले हम मजाक करे हैं। चार ठो बरतिहा का कहिहैं भला। जानियो नाई जिज्जी, ललकौ कम नाई भतार काटो। ई बताओ, हमरे पाँव के बीच में नाई खड़ी भई पावत रही, गई हम मर्दवन के बीच में खड़ी भई है। अरे बहुत अपने आप का देखावत ही। ए भतरा काटो का फैशन ही और चार बार आके जरूर लटकाए रही हैं। हमहू होई मेहरारू, देखा तो हरदम जूड़े बांधे रहित है, और इनके चार बार हरदम लटका करत है, जुल्फी लहरात है। अरे गुठुला, ई कहाँ के मेहरारू हुआए, जौन स्टेजवा पे कुकुर झाँव झाँव करती बाटी? अरे, कुछ शरम नाई करती। मेहरारू के जाति चुपाई नाई मार के रह सकती कि हाँ, चुपाई मार के रह सके। हे, स्टेजो पर झगड़ा चालू किहे हैं। हे, बियाहवा भाई होते है, अब अब्बे तलाक हो जाई, एक बात तू जान लियो। अगर मेहरारून के खिलाफ बोले तो हम तनिको भर पसंद नाई है, अगर केहू मेहरारून के खिलाफ बोलत है। अब जानत हो, ये तीनों जनी हमार सग्गे भौजी हुए, और इनके सबके खिलाफ तो कतई ना बोलो, इन्हीं सबके चलते तो बियाह हुआ था। ओहो, तो यही तीनों जनी हुआए जे हमार आजादी छोड़ ली, सुख चैन। ये मर्द जात के काव का है, जब तक बियाह नाई भय रहा तब तक पाछे पाछे लाग रही हैं, छू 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 कीन करी हैं। बिटियन से कहीं बियाह कर लो, बियाह कर लो। और जब बियाह कर लो तब दुनिया के रोना रोई हैं कि हमार आजादी छिन गए, हमार सुख चैन छिन गए, हमरे हही होई गए, हहू होई गए। और या जिज्जी सुनती बाटियो, और यह गोठुली के देखाओ, इ तो स्टेजवा पर लड़ती है अपने आदमिया से। हाय रे दादा। देखा तो भैया, अब हमरे भौजी काव का है, काव का है, हमरे लंग से ना सपोर्ट में आवे चाहिए, तो हमरे ही पर अत्याचार करती हैं। देख लियो, मेहरारू ऐसे ही हुआ थी, मेहरारू मेहरारू के दुश्मन हुआ थी। देखियो, मेहरारू मेहरारू के दुश्मन हुआ थी। मर्द कब्बो ना कहिए कि तू खाना नहाए के बनाओ, पूजा कई के आओ, ई करो, ऊ करो। अब सास तुरंत दौड़ के यहाँ कहिए बिना नहाए भीतर ना जायो। अरे भौजी, ई बताओ, ई मंचवा पे खड़ी होइके खाली बतकहिए करबू, एक आध ठो गाना वाना गाइ दियो। अबहीं जब बरतिया खाए बैठी है, तो सबसे ज्यादा हमहीं गायन है गुठुला बच्ची। गावत ही रहू कि गरियावत रहू पानी पीट पीट सबका? अरे भैया, उ गावा जात है, गारी शुभ हुअत है, उ गरियाई थोड़ी हुए। जेतना तोहरे सब गरियायु हई कि दुल्हा के बहिनी केस, दुल्हा के दीदी केस, दुल्हा के अम्मा के वस, बरतिहवन के, समधिन के, लड़िकवन के, बुढ़वन के, जेतना गरियायु है ना, उतना जो अगर गाँव के गरियाई दे तो लाठी चल जाए, तब 10-15 जने के मूड़ फूटा मिलत। लेकिन तोहरे सभी शुभ के नाव पर तो चार ठू गरियो दे दियत हो। सुनो भैया, यही दुल्हा ठाकुर यक्के दिन गारी खाए, इनके पेट भर गए। हमरे सबके जमाना रहा, जावा जात रहा तो मरजाद रहा जात रहा। दुई दुई दिन गरियावत रही मेहरारुआ, सुबेरे संझा पीट पीट गरियावे और सुने के पड़े, का कीन जाए, और सब टिका रहा बरतिया। अब की नाई नाई हो कि संझा गए खाना खाइन, केहू जयमाल देखिन, केहू नाई देखिन और रतिया के भाग लीन मोटरसाइकिल से घरे। खाली दुल्हा और दुल्हा के बाप बचत है सुबेरे भरे महिया, समझो। और पहले दुइ दुइ रात वहीं टिकान परत रही, दिन मा शिष्टाचार हुए, नाच हुए, सब पैसा लुटौवल के ऊ करत रहे। के कौनी ओर से जीतत है, नैहर वाले जादे दियत है कि यहाँ ससुराल पक्ष जादे दियत है, दुनों ओर के पंडित खड़ा होई के तब शास्त्रार्थ करत रहे। साला ऊ सब दिन गए, काव कही, अब तो खाली वह रहि गए। शुभ के नाम मेहरारू खाली गारी सुन लियो संझा के, बस बात खतम। अरे मम्मी, एक गाना तो होता है, गाना चाहिए, शुभ होता है। दुल्हा के बहिनी कइया चमकई, दुइनौ गाल चमकई। अरे भौजी, रहै दो, रहै दो, रहै दो, रहै दो दादा। अबहीं सझवा के तो पीट पीट के गरियाई हो, कौनो दूसरो गाना सुनाई दियो। देखो भाई, हम तो कहबे करेन ना कि हमरे बस गाना नाई आवत है, खाली गरिये आवत है। कहो दुइ चार ठो गारी वारी सुनाई, और नाई भाई जेकरे आवत होते सुनाओ। अरे ललका जीजी, खाली पहिर ओढ़ी के मटकबे करबू, एकाध ठो गाना सुनावो। राम कहाँ लक्ष्मण मुस्कावै हो, राम कहाँ लक्ष्मण मुस्कावै हो, चला चली भैया ससुरारी, हाँ सीताराम से बनी। जाई कई पहुँचे हैं वही रे जनकपुर, जाई कई पहुँचे हैं वही रे जनकपुर, सीता रखावै फुलवारी, हाँ सीताराम से बनी। केकरा हुवै सीता बरिया कुंवारी हो, केकर रखावै फुलवारी, हाँ सीताराम से बनी। हाँ जिज्जी, बहुत बढ़िया की सवाल अब करी, अब ललका जवाब दिए। राजा जनक कै सीता बरिया कुंवारी हो, राजा जनक कै सीता बरिया कुंवारी, हरे उन्हीं कै रखावै फुलवारी, हाँ सीताराम से बनी। अरे दादा रे, ई तो ललकी भतार काटी बड़ी गवैया लागत ही। रुको जिज्जी, अब हम सवाल पूछी थे। देखा था भैया, साला भूख के मारे पेट में चूहा लोट रहा है, लोट का रहा, कूदी रहा है। और ये मेहरारून के अब गौनइये नहीं रही, वह सवाल करियो, जवाब दिए तो वह सवाल पूछियो। अरे यार, तोहरे सब जाके घर ही कुल कइ लियो ना। हाँ, तोहरे सबके मुँह थोड़े बंद रही, यहाँ भूख लागी। हाँ, क्या कहें, सोझे बोलो तो बोली नहीं निकलत है, ऊपर से तोतला, अंदर से खोखला, क्या कहें। चलो भैया, चलो यार, चलो हम सब खावा जाए। हे भैया, तोहरे सब मोबाइल वोबाइल रखो, चलो यार, खाना खावा जाए, नहीं बचा खुचा उहे मिली, पहले घरैया खाई लिए हैं इनके, तब कहूँ हमरे सब नात बात खाए पाई। अरे बनवारी भैया, तोहरे तो हरदम शुभ काम में चुहवे लुअटत है। अरे ललका के देख देख पेटवा नाई भरा का? अरे भाई, देख के पेटवो भरे के एक सीमा होत है ना। अब खाली देखेन देखेन काम चली, साला बोली नाई निकल रहा है। अब ये जान लियो, रिस अंते से लागत ही, पुतला बना खड़ा है हम जैसे खड़ियाई दिया हुआ है। हाँ, अब तोहरे सब चलो चाहे ना चलो, हम तो जाई थी। और बाद में बची उची नाई तो तोहरे सब जाने, अपन तलछट खायो। जतना जौन है पनीर हुई उतना तो गोट्टी सारे बीन के पहिले में खाई लीन हुई है। अब वह पानी अबे शुरू पइबो। एक तो जतना सारे बराती आए हैं ना, जाके देख लियो, कौनो खटिया पे यस नाई होई कि एक गद्दा बिछाए, सारे चार चार गद्दा बिछाए के सोवा है हो, कौनी में रटाई मिली। अब खटिया ले जाके स्कूल के सारे पिछवाड़े बिछाए हैं, सजवे कहाँ है, तब्बे से इनके सारे इनके तासे गड्डी निकल गया है, तब्बे स्कूल लाग है। हाँ, अब वो मुँह ना खोलवाओ। अब टेंटे छोड़ा भैया, हो तिवारी जी के खटिया गायब है, बतावत रहे कि हमारे खटिया नहीं मिलत है। ये सारे बरतिया हुए कि आनी तूफान हुए, आज पूरा गाँव में यहाँ किए हैं, हाँ, बवाल किए हैं। अब सारे सजवई के हो यादव जी के घर में घुस के, बताओ, बराती आगे है, यादव जी के घर पीछे है, ये सारे बरतिया नहीं दिखाई पड़े। अब ई मेर करिए, साला ऐसन बरात तो हम देखबे नहीं किहन। और सारे चाट वाला ठेला तो पहले में चाट गए, वह साला खाली पत्तल दिखात है, हम गए तो पता चला कुछ है ही नहीं साला। हाँ, और ओकरे बाद में हियाँ सारे कतना ये पियक्कड़ निकल गए, कफिया वाला कही तो कि कफिया मशीनिया खाली सूं सूं करत ही, काफी अभी ओमा नहीं रह गए। बताओ, अब वो मुँह ना खोलवाओ, कही तो बियाह हो बस। यह नहीं, सारे खाली हाथ आए रे और सबके हाथे में एक एक थैला देखात बाटे। हाँ, और ओकरे बाद में हियाँ जवन जीप पहले का है, देख लो, हमारे दुइ दुइ गद्दा चला गए घरे। बताओ, सुबेरे टेंट वालन का हिसाब देखे, कहाँ से दे मिली? और एक तो इस साला कैमरा वाला जौन वीडियो चलावत बाटे ना, रिकॉर्ड करत है, हम तब इन्हों पोज बनाए खड़ा ही पुतला यस। ये एक तरफ देखे ना है कि एको दाई हमरे ओर लेंस इनके सरऊ नाई घुमा, जतना बनी ठनी मेहरारू हैं, वो नहीं घूम घूम के खींच रहा है। अब गुस्सा हमरे बिल्कुल आसमाने पे है, ये जान लियो। अब चल दियो ऐसे सब। एकरे मतलब फूटी गई तोहार गुस्सा। हंसी सूझत है, हंसी सूझत है। सबसे बड़ा गुस्सा उ लागा जब केहू गुस्सा लागे, केहू हंस दे, बताओ ले। अरे, अगलो गुस्सा है तो कुछ लागत है, अच्छा, हाँ, ताव बराबर है। और साला हम गुस्साइत है, बाकी सब चुपाई मारे सुना, जैसे हम यहाँ उ भाषण देत बाटी बाबा जी के, हैं? और सब साले बराती, बरातिन के ऊपर तो आज हमार खून खौल रहा है, सब सारे छिनरा हैं, एक आदमी हमार नाई ठीक है, देख लो, दुआरे के चारे में सारे इकड़ा फेंकत रहे हो, सब छर्री फेंकत है, उ फेंकत है, बतासा फेंकत है, ये सारे काहे न कहाँ से इकड़ा, उ कुल भर के लाए रहे, जानो स्कूलवा के बाउंड्री कुल बाहर ले रहे, हाँ, और सारा जितना ये सारे टाफी फेंकिन है, कुल बिटियन की ओर फेंकिन है, जौन छत पर खड़ी रही, एक ठू हमरे ओर नाई गिरा कि हम एक ठू पाई जाई। अरे बनवारी भैया, शांत हो जाओ, शांत हो जाओ। ब्याह गौन अपने ही घरे है, ये होई कि बड़का भैया देखो कैसन बौराई गए। तै सुखवा सारे तो बीच में बोले ना, तै बोले ना, ठीक है? तोसे पहुँचत पहुँचत कहेन ना सारे दुइ तीन प्लेट गुलाब जामुन निकाल के धइ ले, नहीं बादी में बची नहीं। सरऊ तू बैठा बतकही मारत रहो, ओकरे बाद बादी में गए तो कहत हो भैया खतम होइ गए। बताओ, और साला उ तो खिरिया तक नहीं बचा है। अब गुस्सा ना लागी तो का, कहत हो चुपाई मारे रहो, चुपाई पाई कुछ नहीं मारब सुखे। अब चल दियो ऐसे, चलो। अरे चुप रहो महाराज, चुप रहो, इज्जत की बात है, चुप रहो। का चुप रहे, का चुप रहे, हैं? काफी खतम हो गए, तुम का फिर से चला जाओ, कोनो बात नहीं, दूध फिर से ले आओ, काफी नहीं घटे चाहिए। हो साला जौन लाए तौन दूधवे आधा पी गए, हाँ, ओकरे बाद में पता चला कि काली काफी बन रही है, दूध है ये नहीं, वैसे मसाले मिर्च मसाला छोड़ के बनाए रहा, कहा रहा का करो, एका पियो खांसी ठीक होई, खांसी नहीं, बताओ खांसी दवाई पिया है। भौजी, एक काम करो ना, सब यहाँ से निकल लो, निकल लो भौजी। भैया के इतना गुस्सा तो हम पहली बार देखेन है, आज तक का हम गुस्सा इनका देखबे ही नहीं करेन। अरे भैया, ई मेरे गुस्सात है ना, आज तो हमरहू डर लागत है, आज हमरहू हिम्मत नाई है कि हम इन्हें कुछ बोल देई, नाई तो पहले हड़काए रहत रहन, बोले रहत रहन। तू तो मोटका चुपाई मारे, तू तो चुपाई मारे रही। हाँ, कहेन जल्दी चलो, जल्दी चलो, 3 घंटा तू लगाई दियो पहले ओढ़े ओकरे में, बादी में हमें कहो जल्दी करो, जल्दी करो, साला उल्टा पैजामा पहन के चला है, तो बादी में कहेन तो ठीक के पहरे, तोरे ऊपर तो और गुस्सा लागत है। साला, हम तो खुश रहे कि सब आज हम ही देख रहा है, हम ही देख रहा है, हम ही देख रहा है, हम ही देख के सब हंसत है। तो बाद में साला पता चला कि उल्टा पैजामा पहरे नारा बहरे लटकत है। तब समझ में आया कि हमें नहीं देखत रहे, हमार पैजामा देखत रहे। अरे पापा चुप रहो, काहे इतना गुस्सा हो? चुप रही, देख लो, अब आजकल लड़के बाप के सलाह दिया है कि बोलो कि ना बोलो, चुप रही कि ना चुप रही। हाँ, और हमरे गुस्सा तो यह बात का है कि इतना निक निक कार्टून हमरे सब बनाई थे, और ये दर्शक समझ नहीं पाते, जात है दुनिया के उल्टा सीधा कार्टून देख के आवत है तो के बतावत है कि दिव्या दीप सोनी तू पता नहीं कौनी कौनी मेर बनावत हो। ये नहीं यकीन नहीं है कि केकर चैनल देखत है, एनहु देख तो लेक चाहिए, मोनोग्राम देख लेक चाहिए। हमरे आज गुस्से लाग, आज भरा पड़ा है, आज एनहु सबके जौन मोबाइल ले देखत है, बताओ, ये सबके नहीं सोचे के चाहिए कि कौन ओरिजिनल हो, कौन नकली हो, कौन डुप्लीकेट हो, कौन काव करत है, हैं? मेहनत हमरे सब करी, और हमरे सब के डुप्लीकेट डाल दिया था, तेकर जा जाए, सब देख के आ दो, कमेंट करके आ दो, वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे दादा, आज ये गुस्सान है, लागत है आज केहू के नहीं छोड़ी है। अब एक काम करो, सब यहाँ से निकल लियो, दखिनहा, और हे बहू, चलो तुहू चलो, ललका, आओ चलो निकलो यहाँ से निकलो, दुल्हा दुल्हन के लेके चलो मंडप महिया।